हम तो घरही मा होटल खोलाई दियबै, खोलाई दियबै, गरम ताजी जलेबी छनाई दियबै, गरम ताजी जलेबी छनाई दियबै। जब हलवैया मांगे रुपैया, जब हलवैया मांगे रुपैया, जब हलवैया मांगे रुपैया, सासू के हाथ पकड़ाई दियबै, पकड़ाई दियबै, गरम ताजी जलेबी छनाई दियबै। हम तो घरही मा होटल खोलाई दियबै, खोलाई दियबै, गरम ताजी जलेबी छनाई दियबै। जब हलवैया मांगे रुपैया, जब हलवैया मांगे रुपैया, हाय, जेठनी के हाथ पकड़ाई दियबै, पकड़ाई दियबै, गरम ताजी जलेबी छनाई दियबै। हम तो घरही मा होटल खोलाई दियबै, खोलाई दियबै, गरम ताजी जलेबी छनाई दियबै। जाइत है बहिनी, भैया हमरे बनाएन है अमलेट, चार अंडा रखा रहा, यहै खाई पी के आराम से चली सोइत है। हैं? रोज रोज खाना बनावत हमार तो जीव कच्चा होइ गवा। आज बनइबे ना, आराम करब। जो झिनको अप्पा खेते से अइहैं, कहि दियब, बहाना मार देब कौनो कि मूड़ पिरात है। हैं? बहुत स्वाद है, ओहो, बहुत मजा आवत है। ओहो, अरे बहिनी, मजा आइगा, मजा। लाव तनी भर वल्ली थे, हैं? जीव कचाई जात है रोज खाना पानी बनाओ। दहिजरी पुतौ हमका जारे बूझे रहत है। अब बहिनी, चार अंडा धरा बनाए के खाए के गदगद भएन है। बड़ा मन कहत रहा अमलेट खाए का। नाही करब चूल्हा चौका, नाही करब बरतनवा, घूम घूम खाबै बहिनी, भर भर थरिया खनवा, घूम घूम खाबै बहिनी, घूमी घूमी खाबै बहिनी, मांगी मांगी खनवा, घूमी घूमी खाबै बहिनी। नाही करब चूल्हा चौका, नाही करब बरतनवा, घूमे घूमे खाबै बहिनी, भर भर थरिया खनवा, घूमे घूमे खाबै बहिनी। जाओ बहिनी, अतना देर से लेटे हैं लेकिन नींद ना आवत है। चली थे ललकी दखनैया से पूछी थे कि काऊ बना है, लाओ खाई ली थे। वो सबके क्या मांग मांग खाए आई थे, तब ओकरे बाद में आई थे आराम से सोई, तब घर हटली। चलई पुरवैया कइ लहरा हो रतिया, सोइ गयू धनिया। चलई पुरवैया कइ लहरा हो रतिया, सोइ गयू धनिया। अरे सोइ गयू धनिया हो, सोइ गयू रनिया। चलई पुरवैया कइ लहरा हो रतिया, सोइ गयू धनिया। अरे सास सोवै अंगना ससुर जी दुआरे, अरे सास सोवै अंगना ससुर जी दुआर, लहुरा देवरवा कइ पहरा हो रतिया, सोइ गयू धनिया। लहुरा देवरवा कइ पहरा हो रतिया, सोइ गयू धनिया। दिलवा ले गइला रानी बोतल में भर के, हमके कइ गइला रानी दीवाना करके। दिलवा ले गइला राजा बोतल में भर के, हमके करी दिहला रानी दीवाना करके। तू तो चल गइलू धनी दीवाना करके। देखत हौ, अतनी देर होइगा हमका आलू चली चढ़ावत, लेकिन ई मोटकी देखाए नाई परी कि लइ जाई पानी वानी दे आई। बताओ ले हाल, घर मा बैठी ही है, यह अतना मोटकौ नाई कइ पावत ही, हैं? मने मजूर रखतेन, कतना रुपया दिए के पड़ता है? कहाँ से नहीं देखो, कतना हम करेन है, सेली चढ़ान है आलू का, अबे थोड़े बाकी है। ई मोटकी घरहिन में रहि के, नाई कि लाओ बहिरे खेत सिवाने कोई गवा खाना पानी खाए कि ना खाए। अतना भैया काव बताई, सारे का भूख के मारे चूहा लोटत है। अब हमसे तो नाई चढ़ाई जे सेली वाली। चलित है घरे, देखी तो मोटकी का करत ही, यह के आज हम बताइत है अच्छे से नहीं। हाँ, बताऊ लावे ना चाही खाना, भूख के मारा रहाइस नाई होत है। जब भूख पेटवा में बलई ना रहे तब खेत के काम कौन में कई जाई? चलित है मोटका हथिया के बताइत है आज। तो मोटकी नाई कहत ही कि लाओ पहुँचाई दी रोटी पानी, खाई पी लिए काम करे खेते का। हाँ, अब भैया रहाइसिया नाई होत है हमका, अब जाइत है और का करी, बाद में आई संझा के। लागत है ना कि तो हमार मोटकी ना कउनो बढ़िया खाना आइटम बनावे में बाजी होए, तब्बै नहीं लइके आई है कि झिनकोपा बहिरे खेते काम करत है। चली थे देखी थे का हमार मोटकी बनाइसि, बढ़िया चली खाई चल के आराम से नी। अरे दादा, चली देखी हमार मोटकी का बनाइसि। अब हमका रहाई से नाई होत है कि हमार मोटकी नीक नीक आइटम बनाए होए। हे दादा, यहकै देखो बहिनी मोटकी का, ई तो अबहीं ले सौतै ही। हम तो जानी नीक नीक हमरे खातिर बरहा व्यंजन बनाए होए। मोटकी, हे मोटकी। मोटकी, हे मोटकी, उठ रे, उठ, उठ। ओहो। अरे का हुए? मार को ले चिल्लात ह, नटई जोर जोर फारे हाव। का हुए मोटका? मने बताओ ले हाल, सुबेरे गवा होई आलू म सेढ़ी चढ़ावत रहन, और तोहका ना आँखी से बिलगान कि लाई जाई एक रोटी बनाए के दे आई। बताओ ले हाल मोटका, हियाँ परी सुसुआत ही कि ना एक रोटी लाओ ले जाई दे आई जाए के, ये मजे से सुआवत ही। बताओ, हैं, 12 बजत है, 12-1, लेकिन एक रोटी के सहारा नाई है, कौने पेटे खेत में काम करी? आए मोटका। अरे झिनकोपा, तोहार का मन कहत है कि तोरे साथे खेत में लाग रही? उ तो तोहार काम हुए, आलू बहिरे काम करे वाला, त तू देखाओ, हम का जानी वह का। अच्छा, त मने हम खेते में अकेले मरी, तू हियाँ पसर के सुसुआओ, थरिया भर भर के खाई लिया मैं। बताओ ले हाल, ई कौन मेर का कहा थी कि तोहार काम होए? बताओ ले दादा, हमें कोई नाई केयर करत है, अतना चक्कर आवत है खूब कस के, ऐसे गिर पड़े ना जात रहे रोटी बनावे, लेकिन ई दाई देख पूत, एका कौनो परवाह नाई है, बस एका बनाए बनाए दियो खाए। देखा तो कौन मेर का बोलत है, हमारी अम्मा पता नहीं कहाँ लाई बियाह कई के चली गई कि कोई हमार दुख सुख नाई बांटत। ऐसे अच्छा कहूँ कुआं में काट के मूड़ डाल देते, लेकिन यही मेरे घरे बियाह नाई करते। बताओ, इतना कस का चक्कर आवत है मोरे बहिनी, मुड़वा फाटा जाता, बखरवा होए। कमजोरी इतना आएगा कि का बताए। देखा था भैया बाबू लोग, आय, देखा था कौन मेर ड्रामा करत ही मोटकाओ। तनी भर मने कहि दिहन, हम देखो कौन मेर झूकी घसन, लेकिन देखो हमरे तो नाई चक्कर आवत है। अब इनके घसत दुई मेहरारू निकली है फाड़ो तब, कहती हमरे चक्कर आवत है, भर भर थरिया घूम घूम खात ही। तब भाव, हम देखो कितना कमजोर हन, हमका तो नाई चक्कर अब घेर लियत है। या झिनकोपा, तोहका का लागत है कि हम मजाक करीत है, हैं? कि झूठ मूठ के ड्रामा करीत है? देखा तो, देखा तो, कहा था कि कन्ना मोट टाट ही, मोट टाट से का हुआ था बहिनी? भैया तू ही बताओ, हैं? बहुते मोट टाट हिन तो का? अरे शरीर में ताकत तो चाही। या दहिजरा के पुतऊ मिर्चा है, तो इनके बलशाली है, तो वैसे हम जानत है। हमें कोई नहीं पूछत है। जाए थे, जाए थे अपने अम्मा लगे फोन मिला के कही थे कि तार दामाद हमका लड़त है, हमार तबीयत खराब है। अच्छा, अच्छा, बस करो, बस करो मोटकाओ, ज्यादा बुलुक्का नाई कढ़ाओ। जाए थे हम ही बनाए के अपने खाबे एक रोटी। देखा तो भैया बहिनी लोग, हमार तरकीब काम ही आई गवा। हाँ, नहीं तो अब दहिजरा पुतऊ खाते जा बनाओ जाए के। बहिनी चली थे वल्ली थे, अब झिनकोपा बनाई, हम एक रोटी खाए के सोई। देखा था, बताओ ले हाल भैया, का करी? अब चली पेटे घाटन बनाई परे, बनाई ली हम खा ली, मोटकी दे दी, झूठ मूठ के ड्रामा करे ही, रोवत गावत ही, तो हमका नाई देख जात है। का बताई बहिनी, लेटे नाई रहा सोवत है, अतना देर से सोते रहन। चली दुई चार बात कह आई सबके, क्या मिल भेटाए आई। हाँ, झिनकोपा बनौते है ये है, तो ले काहे जाब बने खाना। चटकीला जिज्जी, हो चटकीला जिज्जी। अरे आओ, आओ हो बड़की जिज्जी, यही अंगनवा में चली आओ, साग बिचारत रहन। और हो चटकीला बहिनी, भले हियो, ठीक ठाक हियो? अरे हाँ बड़की जिज्जी, सब ठीक है, जौन मेर कट जाए। अरे बड़की जिज्जी, आज कहाँ हमरे लंग आई परियो, नाई हाली देखातियो नाई है। ये घर के काम काज से फुर्सत नाई मिलत है, तो यही से कहूँ नाई जाइत है। आज हम कहन कि लाओ चटकीला लंग मिल भेंट आई। अरे बड़की जिज्जी, तोहरे घरे तो खाना पानी बन गवा हुए, बनाए बनाए फुर्सत से तुम निकलियो है, बहरी आनी है। या बहिनी का बताई तूसे चटकीला, हमरे घरे कौनो चीज है नाई। अरे दे देती हम तोहरे खियान ना मांगे मारे कि चली चटकीला बनाए हुए कुछ दे दिए खाए पी ली। तब तू बहिनी कहती कि बन खाए गो, हमरे बहिनी नाई बना, सीधा पिसान नाई है कुछ। अब झिनकोपा लइया तब तो चूल्हा बारब। अरे चटकीला बहिनी का बताई, भूख के मारे बहिनी चक्कर आवत है, चक्कर। अतना कस के भूख लाग है। हम कहे चली चटकीला के बना हो तो दुई रोटी खाए आई। तोहरे घरे नाई बना हो बहिनी। का मोरा बड़के जीजी, अरे जब आवे का रहा खाहिन कहिया, तो तनी भर पहिले आए होतियो। अरे जानतियो, लड़कवे कुल 8 बजे स्कूलवा जात है, तबे बना खाए का रहा, अब तो सब खतम होए गवा। का दीदी जीजी, मांगत मंगबो करियो, तो हइयो नाई हमरे। अरे बड़की जीजी, हम तोहार जबान खाली ना करते। देखा तो कितना बड़ा फैमिली हमरे घरे, हाली नाई पूर धरत है। जौन बना चट्ट करे हो। चली बहिनी दोसरे घरे देखी, हमार जबान खाली भवा। ए मोटका बड़ी चालाक ही, बस हाली ना आवत ही, आ जाई ही मांगे। हाँ, कि हमका दे दे एक रोटी खाई ले। हमहू बहुत होशियार है, चटकीला भाई चटकीला। हमका तो ना कुछ दाल मा काला लागत है। चली देखी चल के, मने ऐसे का होइ सकत है कि इनके घरे अनाज पानी ना होए, कुछ जरूर है एमहन माजरा। अच्छा हे दखिनहा जीजी, जल्दी जल्दी खाई लियो, लाओ बर्तन वर्तन मांज के धई दी। हाँ, का बोलते, तब चला जाए बड़की जीजी से मिली आवा जाए। बहुत इधर बड़की जीजी देखाई नहीं पड़त ही, पर जैसे गौने के दुलहिन बन गई अब से। सही कहा थी, सही कहा थी ललकी, बड़की जीजी वास्ते औते नहीं, जब कौनो काम लागे तब आवत ही। आओ चलो मांज धोए के धई दिया जाए, तब चला जाए। लागत है बहिनी हियाँ हमका खाए के मिल जाए। अरे ललकी दखिनहिया, लिया कुछ खात ही। अरे ललका दखिनहा बहिनी, अकेले अकेले जुटी हो? अरे बड़की जीजी, तोहरे नमवा लिया थे तो जीजी परघट होई गयो। अरे तोहर बहुत बड़ी लंबी उमर है, तूने आई गयो। अरे बहिनी, मछरी भात खात ही रे, आज बनाए रही ललकी। हाँ दखिनहिया। अरे हाँ जीजी, रतिया के बना रहा, तो का बोलते लड़कवे नाय खाइन के धारवे, तब हाय बच गा रहा, तो हम क्या लाव देवरानी जेठानी खाए के खत्म करी। ये ललकी दखिनहिया ले आवती बहिनी, दुइ चार कवर हमहू खातेन तनी भर, ले आओ जाए के। ये बड़की जीजी कहे नाई चाही, खनवा भइगा जूठा, नाई दई दियतेन, अब भीतर अब हइयो नाई है। जाओ मोरा बहिनी, यही मारे हम कहेन कि चली मांग के खाए अइबे, तो सबके घरे अकाल पर गवा, जैसे सबके हइये नाई है। हाँ। अरे बड़की जीजी का सोचे लागी हूँ? भतार काटी नाई कहती कि ला थोरे बचाए उचाए के रखे रही। अबे कोई बहिनी आई जाए अचानक, हाँ, यक्का कवर खाना नाई रखा थी, बगली आवत ही। यही कुल, यही मेर के पेटहिन दलिद्री नहीं ही। चली बहिनी अपने घर का, कहीं खाना मिला खाए का। अरे बड़की जीजी बैठा बैठा, मने काहे चल दिहियो? ए भतार काटो खात ही ना, तब इनका टुकुर टुकुर देखी, ललचाई हम। बड़की जीजी के ना आदत पर गवा मांगे वाला, दूसरे के मांग मांग खाई लिए, आपन बचावत ही। अरे ललकी दखिनहिया, हमरे मोटकी देखी होई रे, हाँ, इधर आई नहीं तो हरे। जाओ बड़कनू, मने बड़की जीजी खियर था, अबहीं आई रहा बड़की जीजी, कहत रही लाओ बहिनी एक कवर खाई ली, भूख बहुत जोर लाग है। अबहीं तो बैठी नहीं था, जैसे गई जैसे तू आयो है बड़कनू। ए कोनो खास बात है बड़कनू का, बड़की जीजी खियर था? अरे नाई नाही, मोटका वास्तव कहत ही हम बीमार हन, और देखो घर घर घुमरैया मारत ही। चली थे मोटका कब्बो बताई थे। हम बताओ ले भैया, हम तो गेन खेते सिवाने काम करे, वह के बाद में हमसे खाना बनवावत ही मोटकी, हैं? अपना इधर उधर घर घर पंचायत करत ही, आज सब पंचायत हके झाड़ ली थे। ये दखिनहा जीजी, आओ चली, देखा जाए बड़की जीजी के घरे कुछ घोटाला है। हाँ, मने बनाए वनाए ना हुई खाना, नहीं कोनो चीज दूसर हुए, तो बड़कनू तब भैया रहत है। हाँ, आओ चली देखा जाए रे, चल, चल ललकी। खूब मोटका घुमरैया मारत ही, खूब पड़ जाए तब वो ठीक है। मटकी, हे मटकी, मटकी, हे मटकी। अबहीं घूम के आई नाई, चली देखी कहाँ ही। आज एका मोटकी का अच्छे से खबर लिया। हाँ। यह दिया खाओ, इन्हें कह दिया खाओ, मोटका कह दिया खाओ, हियाँ आई नहीं जुरते घूम घाम के, हियाँ फिर घर हटा लिए लागी। बहाना मारते कि बीमार हन, बीमार। आज इनका अच्छे से नहीं सबक सिखाइत है। मटकी, या मटकी। का बाय? काहे मुहान हव? हैं? लेके आयो खनवा? खनवा लायन? अबहीं आयन है, देख के गयन है। हियरत रहन तोहका, हैं? फिर ललकी दखिनहिया से पूछेन, तो हुआँ गई ना सबसे खाना मांग के खाए, मटकाओ। अब बतावत ही कि हम ये वल्ली रहन। पूरे गाँव में घर दुआरिया कह के आवत ही, चक्कर मार के। तब कहत ही हम ये वल्ली रहन, वल्ली रहन। तू हमका बेवकूफ बनइबो मटका। अरे मोरे मैया रे, अरे दादा, कोई बचाओ ना, इधर पुतवा मार डाली, भगवान कटवा। अरे मोरे मैया। मोटका, तो घूमबो, घर घर घुमानी दिया पाओ। मोटका, नहीं का तू हमका का समझ के रखी है, हैं? बताओ ले हाल, एक रोटी बनावे के कहा है, बहाना मार के घर घर के वो लिया थी। बात कही, ये बाड़ी तेज ही महान। ए दाई जरक पुताऊ, ए दाई जरक पुताऊ, रोज रोज बनाए के पेलाई उड़ाई, तू हमका मारत हो, भतरा काटिन के कहे मैया। तो हमरे आँखी में धूर ना झोंको, जकरा जकरा घरे गई हो, जे जे कहत है। हाँ। बहुत अच्छा भा, मोटका।